बइरन बहै पुरवैया, हाय रे दैया, बइरन बहै पुरवैया, हाय रे दैया। दिन की बयरन सासु ननदिया, दिन की बयरन सासु ननदिया, रतिया बयरन अजोरिया, हाय रे दैया। बइरन बहै पुरवैया, हाय रे दैया। भौजी लोग, और एक टुआक, और एक टुआक। जैसे तैसे अजोरिया जे डूबी, जैसे तैसे अजोरिया जे डूबी, बालम मिले सवैया, हाय रे दैया, बालम मिले सवैया, हाय रे दैया। बइरन बहै पुरवैया, हाय रे दैया। एक टुआक भौजी, बस एक टुआक और। जैसे तैसे हम सैया के जगाई, जैसे तैसे हम सैया के जगाई, जागे लहुरी ननदिया, हाय रे दैया। जागे दतुला ननदिया, हाय रे दैया। खूब जमत है, चाय का चुस्की लै ला। कहो मोटका, मने ई भीतर चाह पी पी खाना बनी हो? तो काहे खाली अम्मा हमही का तू कहती हो? ललका दखिनहा तोही बैठी हैं, और अबही दादा किया पिया जेका तू कहती हो? कहियो जो गाय बजाय बनावे सोचो खाना पानी, तो रंग भंग डार जरूर आ जाइए। सही बात जीजी कहत ही अम्मा, मने ई बताओ भी के चाह पिया है? अम्मा रे, काहे रिसियात है, तहू बैठ के पी ले, देख हम पियत हई। देखे दखिनहिया, चार कप छाना रहा रे। आ जीजी, हम तब्बे जानत रहन जब दतुला बहिनी फुसला फुसला गवावत रही, और भौजी, और भौजी। हाँ, सोचत रही वही कि जब तक गावे तब तक केउ आए परी। जीजी कहो, जीजी कहो, दतुला बहिनी जान बूझ के गाना गवावत रही। कहो दतुला बहिनी, तू जानी बूझ के गाना गवायु है हमरे लोग से? हाँ जीजी, बस वह हमहू कहे वाली रहन। और का दादा छल किही है साथे, जान बूझ के गवावत रही और भौजी, और भौजी, हमरे तीनों जनी पुलुक पुलुक और गाई। जा भौजी, अरे नीक लागत रहा तो सुनत रहन, काहे जान बूझ के गवावत रहन? बड़ी ही सियासत ही है रे कुल। अरे हन्हे देखो ललकना का कस गई छटक के भागी, जान परत है सब गन्हात रहा है हरिया। अच्छा बूढ़ा, जतना जानती हो ना उतना उ नाई है, मने आँच नाई लागत है। वही अचिया के किनारा बैठ के दिखाई दो एक घंटा। अरे आँच लागत रहा तो घुसुकी आइस। मोटको दुहार दौड़ती है, जान पर एनहुक लागत रहा। ललका भौजी, तू हट गई, अब थोड़े देर बाद हमरे अचिया लागे लागी। हाँ तो बहिनी, जब तोहरे अचिया लागी तो जनाए परी बूढ़ा का, हमरे अचिया लागी तो नाई जनाए परी। अरे छाने खो तो दिया एक कप छानी के पी। का दिया खा, उठा लो पियो, का छाना है? पिए का तो हम पी नहीं लेबै, बकिर ई बताओ कि मने यही भीतरे पिए का तोहरे लोग का प्लान बना रहा चाहिए हो? काव कहावे भीतरा, काव कहावे उ हम नाई समझ पाई, तो पी ही के तोहर पेटवे मा तो जाई। जतने जे ढोंग करत है, ततने तेकर बुढ़ौती मा गति होत है। भीतरा, भीतरा करे रहती हैं। ठंडा जात कहन पी ली चाहिए। भुलाई गए रहन, होसाई गए ना, बड़ा आदी छोड़ा है। अरे दादा, खसियो आ जाता पियत का, दूधो खूब छोड़े ही, निक पकौलो ही। राक्षसिनी अस, चाय छनाई के गाना सुनत रही तो लिकाए गई बूढ़ा। ये हमना कहा कुल पी ली भगवान पूरा। बड़की भौजी चहिया बनाओ, बड़ा अच्छा ढंग है। पूरा रे दतुली नीक बनाई ही कुल चहिया रे। हाँ तब का रे अम्मा, उलुद उलुद लोटे के लोटा दूध डारे रही, हिस्पिटर चाय बनाए रही, हिस्पिटर। हो मोटका, घर के बड़ी बड़कवा पतोह हो तू, और दतुली बतावत बाय कि खूब ढेर दूध छोड़ा है चहिया मा। तनी के संच के चला करो तो ना बनाए, इतना कौन जरूरी रहा कि ढेर कुल दूध डार के हिस्पिटर चाय बना के पियो? सही भौजी, बड़ा स्पिटर चाय रहा। अरे बूढ़ा, मने दादा चहिया मा जब दूधवा डारे लागेन है, तो बलुक दतुले बहिनी कही है, "भौजी और डारो, और डारो, नाई पानी अस रही, नाई मजा आई पिए मा।" हाँ, और दतुले बहिनी कही के बनवैबो की है कि "ए भौजी, चार कप चाह बनाओ, चलो पिया जा, क्यों नाई है।" तब और का, हम जैसे चूल्ही पर आलू उसिने का धरेन बटुला मा, तैसे आई कही, "ए भौजी, ए भौजी, चलो चाह बनावा जाए, और वही खाना बनावत के पिया जाओ, गाना गौनई तनिक हुए।" अरे घर का पतोह हो तोहरे लोग, अम्मा तोहरे लोग कहीं थोड़ो कहती काहे बना के पीऊ। बकिर तो बहिनी चाहे जौन हो पूरा हथवा तोहरे रहा चाह बनवावे मा। का रे दतुली, तोहरे नौ हाथ के जीभा है। चिपाई मार के लगे हाथ तहू पी ले ना, पी ले हाली से, नाई तब मझिलकी अम्मा आ जइहो, बड़की अम्मा। का पता है बा पछुआ हो भौजी आई जाए। कोयली और बड़कुआ का मेहररुआ तो आज कपड़ा धोवती हैं। का करी रे, पिए का मना तो कहता है, हमार तो जिभिये चटका था चुटुर चुटुर, बकिर तो कोनो उठ के दिया तो नहीं रे। का अम्मा, भौजी लोग का डेराए लगे का? डेरा ओरा ना, उठा के पी। का भव दतुला बहिनी, नाई देखे रहो कहियो महतारी का दादा निहारती हो? हाँ जीजी, लागत कुछ ऐसा है। नाही भौजी, ऐसा कोनो बात नहीं है। तो बहिनी, अइसन कौनो बात नाई है, तो उठाओ चाह और लइके जाओ वहीं गैसे पर गरमाई लियो और पी पाई लो दादा सब, हमरे लोग का खाना पानी बनावे दियो। गठियरिया अम्मा, ला उठा लइ चली और गैसवा पर गरमाई ली और उलुद उलुद पिवाई ली तोहरे सथवा हमहू एक राउंड और। लइ चल, लइ चल, जल्दी कर, नाहीं और केहू आ जाई। अम्मा, हाँ। उठा लिहे तही अम्मा। अच्छा, लइ चल, लइ चल, जल्दी आओ। चल अम्मा, आइत, आइत, आइत। हे, आज जब भी कौनो लड़की देखी, हमार दिल दीवाना बोला, अउले, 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 अउले। ओ देखो दादा, ई कवन गाना हुआ है? जब भी कौनो लड़की देखी, हमार दिल दीवाना बोले, अउले, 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 अउले। का हुआ दादा? भौजी लोग हरिया ताकत बताई। आ का बतैबू बहिनी, चाह बनवाए रहू, कह कह पीहू बदा नाई भाई। अरे भौजी लोग, घबराओ ना, लइगा है ना, एक कप है अब्बा अम्मा का दे दिया भाई, और एक कप है अब्बा फिर से पी लेब हम, और जौन बची लाग तीनों जनी का दियब, वादा है वादा। हाँ तो बताओ, अउले अउले जौन कहियो है दादा, ई अउले अउले का हुआ है? कब भौजी, कब कहे ना? वह लियो भुलानियो दादा, गनवा गायू नाई है। हे हाँ, हाँ, हाँ। का जानत हो भौजी लोग, हमहू कोइली घत भोजपुरी गावे लागी, हम नाई भोजपुरी उजपुरी गाय पाइत। ये दादा, हाँ मने सुनो ई। अच्छा बहिनी, रहे जो तू कुछ ना बताओ, ओले ओले का मतलब, जा नहीं बा बूढ़ा तुहा बच्ची लाग बोलाई है, बस मनई हो जाबू। हाँ जाओ, भाग जाओ, भाग जाओ, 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 न चाहवा दियो। अरे सुन तो लियो, ई कुल गाना ट्यूबू में पहले आवत रहा जब छोट रहन, बहुत छोटो नाय रहन, जवान रहन। भौजी लोग, छोटैया का याद आ जात है, चुतरे पर की हार वार वाला प्रोग्राम आवत रहा शनिचर के दिने, चुत्रहार, तवार के दिने रंगोली आवत रहा। अब कुल बीत बिताए गा भौजी, खाली याद बन के रह गया है। आ जाओ बहिनी, जाओ दादा, तू अपन बचपना ना याद करो। ये खोच अगर बढ़ी बढ़ी चाहिए तो लाख हम लोग दे दियो, गटैया सींच ले तनिक भर। अरे भौजी, लाइब काहे नहीं, बनवाए रहन तोहरे से कह के, तो देबो फर्ज है ना, अब बलाई था। हे, हे, इलू का मतलब I love you, I love you तो दिल करता है इलू इलू, पीलू पीलू। हे चलो चहिया पीलू। अजी जी गजब इलू इलू पीलू पीलू करे ही। दादा, तू गए फिर वहाँ बैठी हो। अजी जी जाना बोझी कहाँ हट गए रहन। गई दादा, जतो बदामा होई तो बची तो एक खोंच मिल जाए बपिया का। हे ललकी, देख लू या उसिनी का, उसिनी का होता उतार, और लाओ तवा चढ़ाई तो रोटिया बेल, हम रोटिया उल्टी, और देखना यह दोनों गोभिया कटहर वाला काटी डारा और तरकारी होई जाने घटिन जाए ये बचा है देखे। वाह लियो जीजी, आई गई दांत चियारे, पी लियो चाह। उहे तो बताओ मारा है भौजी, अम्मा का गोड़वा लाग, और तीनों गिलास सब चहिया कल आगे अड़ाई गए तोहरे लोग का संतिया। अड़ाई गे कि तू पी ली हो? हाँ भौजी, गजब बात कहती हो। हे, झूठ बोले जाओ, उसे काटी खाए कौआ, रब दी कसम झूठ बोलना भौजैया। तुहे कौआ काट है? अजी जी, अखो से चाहे गोरा जात रहा या कौआ कटावे चली आई। पी लिए वही द्वारा तेरा माई दिया करे। हाँ जीजी, जानी था कुल। बनाओ भौजी लोग खाना वाना, हम जाई तनी भर कोयली कान का बोलावत रही, मनो कुछ काम हवा का। जाओ, जाओ, उहो कोइली, हम और ललकी देखी नहीं ना आई हुई, ओकरे काम में दियर करी तो अब देखियो। हाँ, ओकरे काम में नाई मटुरई चली। हाँ भौजी लोग सही कहियो। हमार नाम चिंग चैंग चुंग, चिंग चैंग चुंग बाबा चिंग चैंग चुंग, रात चांदनी हमर तू, Hello mister, how do you? बची गन पियावस चाह। दइन तारा यस जिज्जी, अब की कहो गाई समझ पायो? अब भागो दादा कानी कहो कहीं नाम हमार चिंग चैंग चुंग, चिंग चैंग चुंग। अरे जीजी, वह छोटा ही पहिया टीवी अबिया हरिया हरिया देखत रही तो।